अइसन हौ दखिनहा, आज जल्दी जल्दी काम कइ लेव और चले क हौ कहूँ तोका घुमावे। आज सोचत रहे चली तोका तनी पार्क वार्क देखाए लाई, बहिन देखे ना हौ जब से आए हौ। आ जल्दी जल्दी कमवा कइ लेतू, तो चलित घुमाए लाइत। अरे, आज कैसे कल्लू क बाबू, तू कैसे हमें घुमावे के नाव लइ लिहो? आज कहाँ से इतना खुश होइ गयो? इतना दिन हमें आवत जात भवा, कहियो ना कहो चला घुमाए लाई। आज तोहरे मुँह से हम सुनत है इतनी बड़ी खुशी। अइसन हौ दखिनहा, जनबे करत हो। अब आज हमहू ऐसे बैठा रहेन है, बैठा रहेन, बैठे बैठे मना रहन ऊबा। हम कहेन चली आज जौन घूमी टहरी आई, का करी बैठे बैठे, जनबे करत हो जब दिन ना बीतत तो। अब अकेले जाए के मतलब तुहूँ के लियाए जाब साथे तो निके लागे। तब चला चला, हम जल्दी से काम कइ के आवत हई और चलो जल्दी से तैयार हुआ, चला हमहू चलबे घूमे। और कलुओ के लियाए लाई, कलुओ के लियाए चली ना, तब ऊ आए दिहे अकेले घरा लखे कहे कहाँ गई, तो जाए अब बड़की अम्मा के लगे अपने बैठे और चले तनी घूम आए। वो जनबे करत हो आजकल बवेड़ा होइ जात बाटे। अरे हाँ, अगर कलुओ के लियाए लेबू तो ठीके रहे, का भवा। अब्बे भैया, अब्बे इनका देखो हम कहाँ घुमाए के लाई थे रे, तनकी मेहरारू खुश करे का तरीका होइ चाही, तरीका। अब इतना कही दे खुश होइ गई, अब्बे देखो जल्दी से दाना पानी हमहू के मिल जाए, नहीं तो अब्बे चार बात सुना सुनाए देथिन, अब्बे खुशी से दाना पानी मिले भैया, खाए पी के बगल होब, और लइके जाब यहीं कहूँ गलिवा में उठी पार्क बाटे वहीं देखाए चला आइब। थोड़ी न जानत ही कहाँ लियाए का है। का भुन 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 करत रहे हो है के? हम सुने हमें लागत रहा कौनो बात कहत है, हमें लियाए के न जाबो का? ऐसन कुछ तो बतियावत रहो भुन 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 भुन। अरे भाई तहार भला भनी, ऐसन ऐसन बात तो सोच लेत हो। कहत है लियाए के चलबो तो कहत हो न लियाए के जाबो, न लियाए के जाबो। अरे के कहत रहा न लियाए के जाबे? चलो पहले तैयार ना होबू, जल्दी से दाना पानी ना देबू, ऐसे हम रहबे भूखा पियासा? लावत हन, लावत हन हम दाना पानी जल्दी से, तू चलो बैठो, हम दाना पानी लेके आई जात हन। और जल्दी से तैयार होइके चल चलबे हैं, और जल्दी से खाओ, लेकिन देर ना किहो। अरे बेटवा, कहाँ जात हयो दुलहिन का लियाए के? हम्मे त लागत हौ जैसे कहूँ दूरे तक प्लान बनाए हयो का, दुलहिन के लियाए के चल पड़त हयो। अरे तनी बेटवा, हमहू के बताए देव, हमहू चल चलब, तनी सथवा सथवा रहबे करब। अरे छेदी काका, तू ऐसन वैसन बात करत हो, कहाँ लियाए के जात हई? हे तनी सोचे है के जाई एका पार्क वार्क घुमाए दी, कभो कुछ देखे ओखे ना हो, जाइत लेके जाइत घुमाए लाइत, और कहाँ? तू तो ऐसन बात करत हो। अरे कहाँ ले जाबो बेटवा, कौने पार्क में? कहीं दूरे तक का प्लान हो का? कहीं नजदीकवो दिकवे जाबो? ए हमहू के बताए देव कहाँ तक जाबो, हमहू तनी चल चली। हे छेदी काका, बताई, अयोध्या जवइया है, सोचे जाई जैसे अयोध्या में इतना सुंदर सुंदर पार्क वार्क बना हो फैजाबाद में, वहीं कहो जाई देखाए दे का फैजा वैजाबाद घुमाए दी। अयोध्या में लाई राम मंदिर वंदिर देखाए दे, जानत हो राम मंदिर बन गया है, इतना सुंदर लागत है देखे में। इहे कुल और का, ये कुल सोचत रहेन। अरे तब तो निरहू भैया, हमहू चलबै सथवा, हमहू चलबै राजू। तब कहाँ तू अकेले जाबो, हमहू चली देखि आई। बहिन हम देखे ना हई राम मंदिरवा, सुने हई बनत हौ लेकिन देखे ना हई। चल चला सुखे भैया, चल चला, सब चले खोए एक साथे नीके लागे। छेदी काका के लियाए चला, और तुहू चल चला, हमहू रहबै, निरहू रहिए, कलुआ रहे, सब लोग चल चले खोए। हम जाई बड़के जिज्जी से कही, बड़के जिज्जी से कही, कह दी जिज्जी चलबू अयोध्या मंदिर देखे। फंस गयो निरहू बेटा, फंस गयो। छेदी काका ना बोले होते तो अयोध्या के नाव लेइत ना, यहीं कहूँ घुमाए लाइत। अब अयोध्या के नाव ले लिहे, अब अगर कहूँ दूसरी जगह घुमाए तो को जानत बाटे, कहे कि कहाँ मंदिरवा देखायो हम्मे। अब कौन मंदिर देखाई इनका बताए दे, इहे है राम मंदिर, अब जानी ना पावत है। अब सारेन ओहने जइहें सथवा, ओहने जइहें तो हम कहूँ दूसर चीज देखाऊ न पाइब, अब हम्मे लइके जाही के पड़े। ओहने सारेन के मारा, अब हमार पिंड न छूटे। चलो तो सब जने तैयार हो और चलो चल चली, लेकिन एक गाड़ी पे जाहू न पाई। हम तो सोच रहे नहीं दुइ जने जाबे, वो अब मोटरसाइकिलिया ले ले, मोटरसाइकिलिया से चला जाबे। अब तोहरे लोग रहबे तो कैसे मोटरसाइकिलिया से जाब, तब तो हम पहुँचू न पाइब। अरे निरहू भैया, काहे तू परेशान हयो? अरे मोटरसाइकिलिया से ना जाए पैबू है, ऑटोइया बुक कइ लेई जाए, चलो चल चली। केतना देर लागे? 2 घंटा लागे जाए में, ऐसे ज्यादा तो लागे ना। वो चलो ऑटोइया बुक कइ लेई, 150 रुपया ले ऑटोइया वाला, ज्यादा लेबो न करे, उतना के तेलवो होइ जाए। अरे उहे ऑटोइया काव करबो, कहो पिकअपवा कइ लेई, वही से चल चली जाए। और बड़की दुलहिनी के देख लेई, तनी से बड़की दुलहिन होइ जात हिन ना, त एतना चुहिल लागत, एतना चुहिल कि गावत बजावत तो चलत ही, उनके मुँहा बंद ना रहत है। और इनके सब हैं त ऐसे अब चुपाई मार के चल चलत ही। सही कहत हयो छेदी काका, सही कहत हयो बड़की भौजी हमार। अरे बड़की भौजी हमार ना कहाओ, लता मंगेशकर हईन, ऐसे वैसे ना हईन, एकदम गायिका हईन, गायिका। वह सबका फेल कइ देत हिन। जब देखो तब उहै बड़की भौजी, बड़की भौजी। अब हम्मे घुमावे चले के रहन है त हरदम बड़किन भौजी के बड़ाई बतियावत है। जाओ उन्हें के लइके घूमि आवा, हम जाब ना, हम तोरे साथे जाब ना, तू जाओ अपने बड़की भौजी घुमावो और उन्हें घुमा टहराए के आवो। अब देखा ले भैया, अब का होइ गया बताओ, अब बड़की भौजी के नाव न ले, उन्हों से इतना जलन होइ गया। देखत हो आजकल के मेहरारू कैसन हई। अरे तुहू ऐसन वैसन बात करत हो, तो जब छेदी काका कहेन तो कहि देहे, गावत बजावत ही भई तो कहाँ हम उनका लियाए चलत हएन। तो जाई हम कहि देई भैया, कहि देई बड़की भौजी का तैयारै रहैं। आ तनकी जाबे अब्बे खाऊ पिए के पाए जाब बड़की भौजी खियाँ, और खाए पी के पेटवो तनी भर जाए तब आई। जानत हो हमरे खाए पिए बिना चले के मन ना कहत है। अगर वे जइहें तो हम जाब ना, कि तो नहीं जइहें कि तो हमहिन जाबे। हमार उनसे इतनी जलन रहत है, वो जब देखो तब हम्मे देख के जरत रहत है, हम उनके साथे जाबे। अरे हम उनका ना कहत रहे बड़की जिज्जी कहि देई, हम ललका कहत रहे, ललका का। अरे दुल्हनिया, का इतना परेशान है? अरे चल, उनका ना लियाए के जाबे, ललकिन के लियाए के चल। जाई ललकिन के कहि देई, जे दुल्हनिया तो उनसे हरदम परेशान है रहत है, पता न काव। हाँ छेदी काका, जाओ ललकी जिज्जी के कहि देओ, अगर उन चलिहें तो उनके साथे चलब, लेकिन हम बड़की जिज्जी के साथे जाब ना। बड़की जिज्जी जब देखो हमसे हरदम कुछ ना कुछ तोड़िया मोड़िया करत रहत हिन, और उनके साथे हम जाबे? उनके साथे हम जाब ना। तब ओनही के कहि दी दुल्हनिया, ओनही के कहि देई, ओनही चल चलें। अरे केहू और रहे सथवा, जानत है अकेले ना निक लागत। ठीक हो सुखे, जाओ कहि देव ललकी का, ललकी कहि देव तैयार होइके आवे, हमरे लोग जल्दी से तैयार होत है, नाहीं तो बहुत देर होइ जाए, और जानत है बहुत देर होइ, घाम वाम होइ जात, निक ना लागत। अरे जात हई भैया, जात हई, हम्मे कै परग लागे जाए में। अरे बस सन्न से देखो निकरी थे ललकी भौजी के लगे। अरे जाते हई हो भैया, दुई गाल बतियाब और फट से आइब। दुई गाल बतियाए लेब हुआँ तक पहुँचब तो। अरे अब तो तैयार होबू, कबहूँ मुँह फुलाए खड़ी रहबू? ई मेहरारू के नौटंकी, मेहरारू के नौटंकी देखत देखत हमार जीव जरियात बाटे। तनी से कुछ बोल देव तो उनके मुँह फूल जाए, जैसे लागे गुब्बारा फूल गई। चलत ना है तैयार होए, बड़ा आ है गुब्बारा गुब्बारा करे। हम जाबो न करब, अब लिया के जाबो जेका मन कहे ओका। अरे रहै देव भैया, रहै देव, इतनी खुशी से कहे, इतना कष्ट बाटे तो रहै देव, हम अकेले जात हई, केहू के सथवे न जाब, तो रहै देव जाए क्या। आजकल के जमाने वैसे बा, केहू के कहे लायक ना बा। जाओ, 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 हम्मे तोरे सथवे ना जाए के बा, जाओ। बड़ा जवैया भाया, जाओ, देखित कैसे जात हो। आज तू चला जाओ ना, आज तू चला जाओ तो बताई थे तहार हथवा गोड़वा देखो अक्को रह जाए तबे बताई, जौन टिटिहरी टांग अस कइ लिहे हयो, जाओ आज। मेहरारू भैया ना करे राम केउ गुस्साई जाए, मेहरारू जान ला गुस्सा निकुरवे धरा रहत, देखी हमार जियरा जर जात है। उनका इतना चोना मोना लगाओ तो खुश होइहैं। अरे चला, का तुहू कल्लू क अम्मा इतना गुस्सा करत हू, तनी चल चल तो सथवा रहबू निकै लागे, अकेले जाए एक मन ना कहत है। अच्छा चला चला कल्लू के बाबू चला जल्दी से तैयार हो, हम तो जल्दी से तैयार होत ही, हम्मे देर न लागे। चला जल्दी से तैयार होइ जाओ तो फट से ना चल चलो। देखो भैया, मेहरारू से तनकी हंस हंस के बोल देव तो मेहरारू खुश, और नाहीं तो अब्बे जवन मुँह फूला रहा, जैसे लागत गोबड़ौला दिन भर फूला रहत। लाइक शेयर सब्सक्राइब कइ देव भैया सबके हो। तो चला जल्दी से, और देर ओर न करो, खड़ा ना रहो यहाँ 1 घंटा।